भैया, वाह रे बड़के भैया, बर्बाद कर दियो हमार जीवन आए। ई गोबरा एक छतवा उठाए लियो, एक हमार संती परा रहे दियो, इतना हिसका होइगा तोहरे आए। वाह रे भैया, एक छोट गोबर उठइहें, एक हमार संती छोड़ देहें, आधा कोयर बलिहें, आधा ये छोड़ देहें, दुआरा आधा बहारिन, आधा कहत हैं, आई उ कमलेसवा बहारी, कमलेसवा बहारी। कइ लियो बच्चा, कइ लियो बाबू, कइ लियो बड़के भैया, हिसका जितना कइ पाओ आए। जिंदगी बर्बाद कर दियो पढ़ लिख के, हम आज ही गोबर पानी बहाई आए। गोबर, आए, हम ई करी। अरे कमलेश बाबू, अरे पढ़ लिख के ई का करम बाझा हो? अरे भैया, अब बताए तो तुझे, अब का बताई, हमार जिंदगी बर्बाद होइ गई बाबू। अब बताओ, ई तोहार हाल है, तू गोबर कंडा। अरे बाबू, चलो परदेस, ई इनके सबके बीच में ना बाझो, हमार कहा मान लो। आओ चली, चलो तोहार नौकरी लगाई दी, कमाओ खाओ बढ़िया ढंग से नी। और ई का करम बाझा हो? पढ़ा लिखा होए के। हमार बड़के भैया हैं बाबू, वो नाई जाए देते, कब्बे नाई कहते कि भैया हम जा परदेस। अरे वो ना जाए देहैं, तू चलो बताई, एक जने और चलत हैं अब, कुछ देर में हाँ आवत है, उन लोग ले आते हैं, तू चलो। और सुनो, जल्दी से काम वाम निपटाए के अब आओ अब, ठीक है? चली हम। अरे अब चले तो हम चले तैयार हैं भैया, लेकिन हमार भैया जाए दिए तब तो। अगर हम चला जाब तो हियाँ कमावा के करी भैया, तो एकदम कमवा के चक्कर में जिंदगी बताओ, कितना तू पढ़े हो लिखे हो, फिर तू यमन बात बजाए दिन जो, हाँ? कही थे भैया, हम अपने भैया से कहे ना। रो ना, रो ना, तोहार पक्की नौकरी हम लगवाए देबे, चलो हमरे साथ। यही भैया रोई ना, गोबर पानी उठा तू दुआरा मुआरा। अरे, ये सब छोड़ो, छाड़ो जा, ये सब जे, वे लोग पढ़ा लिखा नहीं है, अगर जो कर, तू काहे करम बाझा हो, जब पढ़े लिखे इतना बढ़िया आदमी तू, बताओ, और तू यमन बताए दिन गयो है। आओ, अब तू जल्दी आओ, अपन सर्टिफिकेट वगैरह ले आयो, हम चलित है, हाँ? ठीक है भैया। हाँ, आओ जल्दी। कह लो भैया, हिसका कह लो, घर बर्बाद कइ दियो तू, और का। हमहू चला जा परदेस, तब देखी थे तू करे हिसका के के करबो तू। बड़के बना घूमत हो, ये 10-10 बजे तक सोइहैं, अकेले हम ही मर जाई हम काम करत करत। का होई रे बरबरात? बरबराई थे? बरबराई नहीं, हम परदेस जाई थे, का जाई हो? परदेस कहाँ जाई थे? या का के करी? या कहाँ, तो हम कौनो नौकर होई? मने इतना पढ़ाई दिहन है तो का? यही कहते पढ़ाई दियो कि गोबर पानी करो, हियाँ चली चौका पोछा। अरे असो लगन है, बियाह कइ देते न तब जाती। ना, बियाह करो चाहे ना करो तू, हम परदेस जाब, चार पैसा कमाब, देखी थे परदेस से आवत नहीं सब, ये वॉकमैन लगाए काने में बढ़िया, पैंट बूटर पहरे घूमत है। बियाह से बढ़िया काम ना मिली हुआँ। हम भैया, हम जाब काम मिले, चाहे हम परदेसों में जाए के गुह बहाइब। हाँ। कोई देखी तो ना कि का करत हैं, हम ई तोहारी गोबर पानी और ई सब हम ना कर पाइबे, जाओ। तब कवन जात है, केकरे साथे जात है, कि और हम ना भेजब? ठेकेदार आया रहा। कवन ठेकेदार? अब के, कवन ठेकेदार? पीओपी वाले, और का? हाँ, पीओपी वाले। हाँ, कहते हैं कि चलो दिहाड़ी तुका देबे बढ़िया। हाँ। और दो तीन लड़के जाते हैं और हम हुए जाब, हम यहाँ ई झाड़ू पोछा तो और गोबर पानी ना कर पाइबे। अरे दादा, तना तना गन्ना बेच पढ़ायन है। गन्ना बेच पढ़ायन, तू ही नो के हम भाई के यहाँ पढ़ावो तो हिसका कह के घर बर्बाद कर तो हमहू मनई होई कि पस होई हम? नहीं, मनई हो भैया, अब याका कुल चला जाबो तो क्या करी बाबू? ना जाओ भैया। नहीं, हम कुछ नहीं जानी तो जाओ, हाँ। हम जाबे, बड़े आए हैं यहाँ वो करे के। अरे असो आवत है, तई शादी ब्याह कइ दी तब जाओ दादू। शादी ब्याह कइ लियो तू अपन शादी ब्याह, जाओ। कमाब ना तो खवइबे का, शादी ब्याह, कम से कम बिहावा कइ देबो, बस ओकरे बाद में खर्चवा के दे मेहररुआ कहीं हमरे। खर्चवा दियब ना, यही में करी तो दिया जाई। यही में करी तो दिया जाई। फंसाए फंसाए में हमार जिंदगी बर्बाद किहा दिया था, जानियो। अच्छा, चलाई दो भैंसिया कहीं। हम भैंस गोरू कुछ ना चलेबे का, जान लियो। भैंस राखो और चाहे बेच डारो, जान पायो। कवन ठेकेदार आवा रहा, बड़ी पनिया आई दिहिस। पनिया नहीं दिस, ठेकेदार नहीं। ओका हम भैंस गोरू चली करी, और जब अपना पिए के होई दूध, यह दई दई में लिया, यह लोटा भर भर, गड़गड़ गड़गड़ अपना अरे तू नाई पियत हो। तू नाई, हमहू दे दिया तो, मठे के बाद में यहाँ दिया तो ओका, अपना खाए जाता सजौआ ओका देहवा, हम देते पनिया, हम कुछ नहीं भैया, हम जाब परदेस, जाओ, हाँ। हम जाए दो। अरे नहीं, हम ना जाओ बाबू। अरे, यहाँ का क्या करी? नहीं, हम ना जाओ। जाओ, ना जाओ, ना जाओ। जिंदगी बर्बाद कर दी हम पढ़ा लिखा। अच्छा, एक महीना बाद चला जाओ। चलबो। पूछो पाछो चलबो, काहे बधाए हो भैया, पढ़ा लिखा मनई, हम इनका जाए दियो। इन्हीं के साथे जाओ। कहाँ रहत हैं अनपढ़? वैसे अरे हम कहूँ रही तो इनका कुछ बेच अइबे हम, हम इनका ले जाब, फिर लाइफ कहीं जाब तो चलब, हम तोहरे साथे चलब जाओ। तैयार हो भैया। तो मने काम वाम है भैया कहीं? बढ़िया काम है, जइहैं कमइहैं 10 पैसा, तोहरो हियाँ भेजिहैं, घर दुआर बढ़िया बन जाई। ऐसे बढ़िया काम हुआँ नाई है। अरे हुआँ जइहैं। इतना पढ़ायन लिखायन है इन्हें। पढ़ायो लिखायो ठीक है, तो यही ले तो कही थी, ई गन्ना उखड़ी ना कराओ, ई गोबर ओबर ना कराओ, इनका कुछ करे ओरे दियो। अरे बिहावा कइ दी पतोहिया तो यही पढ़ा लिखा है, अब तू इनसे किसानी खेती करावे में बाझा। भैया का कहा तू, चलबो कि ना चलबो? हम चलब हो, हाँ चलब, तोहरे साथे चलब। चलबो? और ये रोके, रोके, जाओ तू गोबर पानी करो। हाँ, तू करो हम भैया, हम नहीं। अरे हमें लाई जाए तो इनका। अरे बाबू। करे को करो, जाओ ना, करे को ना करो, यहाँ जिंदगी तो हमारे देहिया देख के सोच समझ लो भैया, दू जने तब आयो। हैं? तू भेजो जे का उ करे के जाए के जेकरे से तो, हाँ, हम नहीं उ करब, जाओ, हम रुकब ना भैया, एका जान लियो। हाँ। का करी? का करी? का करी? तो बरबर बरबर किया रहे हो तो सोवे नहीं दिहो। सोवे नहीं दिहो, आधा गोबर परा है अब छुअत। हाँ, हम चली कंडा पाथी, गोबर पाथी, अब पढ़ लिख के हम चली कोयर पानी करी, भैंस चराई तोहार। तब का करबो? भैया? हम ना करब, जाओ, करो खतौन करो। 12-12 बजे तक हुआँ चलो, गन्ने खेते में रहो, गन्ना चलाओ। या छितराया हो। चाहिए, भैंसिया चलाए आओ भैया। करते हो ना, तोहर नौकर हन, भैंसिया चलाए आओ। जाओ करो, तोहर नौकर हन, हम ना चलाए आओ। हम ना ही करबै। अरे छोट भाई हो। छोट भाई हो। चला जाओ। हाँ। छोट भाई हो तो मारे रहो, काम करा करा यही में यहाँ। कवन, अच्छा कवन काम है? हुआँ जाबो बहरवा तब बैठा रहबो, हुआँ तो हम ना जाब, जाओ, हम चाहे जौन हो जाए, मैं बढ़ के हम परदेस जाब तो हम जाब, हम परदेस जाब तो जाब, हाँ, जाओ। मान जाओ। मान नहीं, हम कुछ नहीं जाते भैया, जाओ, हाँ। अरे वो ठेकेदार नाई है, ठीक है, ठेकेदार ले जाए, बेच जा रहे हैं, मगर हम ये घर से कचाए गया ना, और हिसकी में हिसका तू करत हो इतना, घर यही में ना चली भैया, या तो हमें बांट दियो, और या तो हमें परदेस जाए दियो, का जान लियो। हाँ। बांट दी? बांट दियो हमार हो। काव बांट दी, तहार काव है? का बांट दी? हाँ, मने अतना अतना तुम्हें पढ़ाएन लिखाएन, 50-60 हजार रुपया लगाएन तोहरे पढ़ाई में यहाँ। तो मने हमार हिस्सा तू खा जाबो, खेतवा हमार खा लेबो, घर हमार खा लेबो। जाब कि तो हमार बांट दियो कि तो हम परदेस जाब, हम परदेस जाब, एका जान लिहो, हाँ। अरे भैया, ठेकेदार भेजी ना, चले के है, गाड़ी टाइम होत है। अरे अच्छा, तब रुक जाओ, अब जवन कहबो तवन कह देबे। बांटे कहत हो, बांट वाट दी। नाहीं, हम परदेसवा जाबे, तू बांटो चाहे ना बांटो, हम बांटो, बड़े हुआ है बांट। हमार या तो अलग कह दियो आजिन। तो अलग कह लो भैया, जवन है तवन ले लो। हाँ। का अलग कह दी, बताओ, जवन का अलग कह देबो? खेत खरिहान, हाँ। पस गोरू जितना है सब हमार बांट दियो। चलो बांटे दी थे। हाँ, चलो, चलो। हम रहब ना, तो तो भैया का कही ठेकेदार हमार? ए, हे, कवन ठेकेदार है, कवन पीओपी वाला हुआ? हाँ। वहाँ ले जाई 200 रुपये, कई रुपये की बात की? 250-300 बताइस। अरे 50 रुपया दी बउरहा। हाँ। हाँ। अब भैया 50 दे चाहे 100 दे, हम तो जाई थे गोबर पानी से केन कचाए। भैया हाँ। चले को तो चलो। हमार बटबो के हम जाई इनके साथे। अब चलो बांट लियो। अरे चलो, कहूँ बांटे के चक्कर में बझाए ना दिए। नाही बांट दी तब जाए भैया, जब नाही मानत है। हमार चलो यही लगे आज बांटो। तो हम जाए तो ठेकेदार से बता दी। चलो। हमार भैया बांट दो, पहले हमार खेत बांट दो, बताइए। मानत हो तब बांट लियो। पहले हमारी जमीन बांटो, खेत हम ना तो बांट लियो, जौन में तुम्हें बताई दो, बांट दिया और मना हो जौन में बांट दो, हम नहीं जानी थे कुछ। बड़की आए है। कुछ लसरी वसरी लाई? लसरी आओ मना हो जब बांटो, हम नहीं जानते, हमार कुल मिला के बांट दियो बस। हाँ। तो ई बुआवा है तो वस तो ठिकाई ना भैया। नहीं, बुआवा वो नहीं, हमें कसियाए के दियो, आधा आध लेब हो, आधा आध लेबे। तब ठीक। हाँ। देखो, एक, दो, तीन, चार, इधर के तू ले लो भैया। ए, दिहन इतना से। ऐसी से कसिया दियो। हाँ, कौन इधर के हम ले ली, उधर के तू ले लियो। यहर के तू ले लियो, जौन बुआवा है तौन तू ले लियो बाऊ। अब और का? हम मने बुआयन हम रहा। हम रेहरवा ना लेबै, जाओ। ई रेहर बांगर जहाँ कुछ नहीं पैदा होता, तौन हमें खेत देते हैं और निक्का खेतवा अपना लेते हैं। तब के बोई जब जात हो परदेस? हम कुछ नहीं, जाओ, हाँ, हम नहीं, हम कुछ नहीं। अब हमार अब जो जवन बताओ तवन बांट दिया और का, जब नाई मानत हो। चलो बताओ। बताई तो हमार भैंसियो बांट दो। भैंसिया बांट दी? हाँ, हमार अरे, भैंस एक्के भैंसिया ही कौन मेर बांट दियो? हमार खेत बांट दियो, अब हमार मान गयो। मान गयो, अब हमार भैंसियो बांटो। चलो, भैंसिया हमार भैंसियो बांटो, हाँ। चलो। बड़किया है यहाँ। हमार भैंस बांट दियो। भैंसिया भाग रे पेलैया। हाँ, पेलैया, पेलैया करत हैं, बड़किया है। हाँ। देखा, बांट के हमें दियो, हम कुछ ना जानी थे। अब बताओ, ऐसा कौन मेर बांट दी? मना हो जौन में बांटो, हम नहीं जानी तो कुछ जाओ, हाँ। तो यस कर दियो। हाँ। हैं? हाँ। पछवा वाला हम ले लेते ना, गल्लवा तू ले लेते। पछवा वाला तू ले लिया? हाँ। और मुँहा वाला हम ली? हाँ हो। हम ले ली भैंसा का, और पीछे वाला तू लिया। हाँ हो। मने कोयर पानी हम खवाई और दूधवा उ मेलिया भर भर के गार गार तू पियो, हैं? मेलिया भर मने खाई ना तो पिया का जाई? नाहीं, हम आगे ना लेब, हम ही कहे हर दियो जोनी ओर से दूध दियत है भैंस, हम वहाँ लेबै। तब बुलाओ भैया उन्हें ठेकेदार का, अपने वो ठेकेदारों को बुलाओ। हम ठेकेदार का बुलाइत है। हाँ, ऐसे बुलाओ, तो बुलाओ, बाँट दी। खेते में यहाँ रेहार हमें पकड़ाई दियो, कुछ पैदा नहीं होता, और भैंस के कहते हो कि तब ले लो भैया, खवाओ पियाओ तू। मने कहन है कि जौन मेर कहा तो मेर बाँट लो। का भा, का भा? अभी भैया बेईमानी करत हैं। कौन बेईमानी की है? रिहार खेत हमें दे दी। हाँ, हाँ, हाँ। खेतवा बाँट दी है, हाँ, हाँ। ले लीन मान के। हाँ। कहते हैं, "चलो भैंसियो बाँट दियो।" हाँ। तो अब भैंसिया भैया अकेले ही? हाँ, अकेले ही। तब एक काम ना करो, ओमन का बात? का हो? आधा आध काट डारो। काट डारे? अरे मतलब काटे के मतलब ई है कि आधा आध बाँट लियो। आधा आध बाँट ले ले, आधा तू ले लियो। नहीं, वही तो कहे ना। हम ना लेब। हम ना लेब। तो इनका दूध हम ना लेब। ना लेब हो, ना लेब। ना लेबो हो? ना लेब हम, जाओ। हाँ, ले लिए एक परी। लिए एक परी। हम उ करब ना, मने ई कौन हुआ कि रेहा रेहा खेत पकड़ाई दियो, अब भैंसी कहतो कि तू खवाओ पियाओ, और पीछे के मेलिया भर भर मथ मथ के जौन दूध दे हुए वो तू खवाए, पिछलवा तू लियो, अगलवा हम ली, बड़े होशियार हो। और का? हाँ। एक काम करो भैया, हम बताई, लड़ो ना। एक मवाजा एक जने ले लो, एक जने भैंस ले लो। हाँ, हमें पैसा दे दिए, हमें पैसा दे दिए, भैंसी के संती हमें पैसा दे दिए, जाओ। कितना लेबो पैसा? हाँ, कितना ले? 1.5 लाख रुपया दे दियो। हाय रे दादा, भैंसिया 1.5 लाख कही? 1.5 लाख नहीं है तब और का, दूधवा पीबो तब नहीं जानता, हमें 1.5 लाख चाही। हाँ, नहीं तो तब लिहा जाओ भैया हुए। हाँ। ठीक है। मना हो जो उनका। भैया तो आज उनके ना निपटाए पे हम हाँ। अरे हे भैया, हे, अरे निपटाए जाओ, निपटाए जाओ भैया। तबे 1.5 लाख के भैंस बताए दी, हाँ। बताओ 1.5 लाख में अब भैंस ही दूध देती कि सोना चांदी देती? तो समझ नहीं आओ। दूध है। तब वो 1.5 लाख तू काहे देबे? बोलते भाई, वो इनका 1.5 लाख। हमें 1.5 लाख चाहिए, नहीं तो हाँ, मिली तुम्हें 1.5 लाख, जाओ। हमें नगद चाहिए, अरे, कैश। अब भाई तुम्हें बड़के अब भैया, आप दो भाई लड़ो भिड़ो, हम जाइत है बाहर। कोई बात ही नहीं। बड़के वो बना घूमत है। जाओ, हम ना करब, जाओ, हम तब जाओ, आयो तब होई क्लियर। का हुआ? चलो, हम भैंसिया बेचे दीत है, वही का आधा आधा ले लियो। हाँ, जाओ, बेचो, मना हो जाओ। हाँ, ठीक। बड़के आए हैं यहीं हुआ, बड़े वो बना घूमत है। हेलो दोस्तों, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। मैं हूं आपका दोस्त कमलेश और आप देख रहे हैं सिया फिल्म हाउस। दोस्तों, अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो इस वीडियो को अपने यार दोस्तों तक ज़्यादा से ज़्यादा शेयर करके मुझे आगे बढ़ने में सहयोग जरूर करें, क्योंकि दोस्तों, आप जानते हैं बिना आप लोगों के सहयोग के मैं आगे नहीं बढ़ सकता हूं। तो इसी तरह से अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। अगर आपका कोई भी सुझाव है तो आप हमें कमेंट में जरूर लिखिए। तो इसी तरह से मजेदार वीडियो देखने के लिए आप हमारे साथ में बने रहिए। तो इसी वादे के साथ कि जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।